अरे भौजी कहाँ गई? कलावती भौजी, देखात है केवाड़ी बंद बे। ए भौजी, भौजी, ए कलावती भौजी। हाँ। अरे पगला, हमें देखो तो दरवाजा बंद कर दो। अरे नाही देवर, ऐसन कौनो बात ना। आवा, बैठे, बैठे। ऐसे कौनो बात ना, हमें देखो दरवाजा बंद कर दो ना। नाही देवर, ऐसे दुपहरिया होइ गई ना, हम सोई रहे। अच्छा, ए भौजी। हाँ, बताओ। जब तक इतना टनाटन रहे, हाँ। तोर बहिनिया कैसन होई? अरे देवर, तो हम उहे बोला था ना, अब हम का बताई तो हैं। तोरे बहिनिया के ऊपर हमार गाना गावे मन करा। तो गाय के सुनाई दो। अरे मोरी भौजी, तोरे बहिनिया के दुई तल्ला मकान मोरी भौजी, आधी आधी रतिया अटरिया पे आवे, सीटी मारे मोहल्ला जगावे। खेले संगवा में, हो खेले संगवा में हमरे कबड्डी मोरे भौजी, हो मोरी भौजी, तोरे बहिनिया के दुई तल्ला मकान मोरी भौजी। कैसे लगा? तोरे जैसन छिछोरी हमार बहिनिया ना बा, समझा? हैं? हाँ। अरे का हो तत्ता, भौजी संगे गाना गावत है? अले विवेक, आ? भौजी संगे गाना गावत है, तोहार नाहीं फाटत है। अले हमें बदली ना है, यहीं रहते। अच्छा, चला, आया, हाँ, बड़ा भौजी, भौजी करे। अरे रह गया, मान ले, नहु तोहरो कुछ मन कहत है? नहीं। हैं? बिच्छी भरक बायन। नहीं, नहीं, भौजी, भौजी करे। ए भौजी, हमसे तो मिलतू ना है ना? तो हमार जियरा एकदम अधूरा भरा। सोची कब कहाँ तोसे मिल ली। ये देखा देवर ना, हाँ। तोहार भैया परदेस से आए हैं। अच्छा, हाँ। हाँ, और हमारे हम कहाँ बाटे? कतौ गए वहीं खेते बाड़ी। अरे हम एक बार मिली बोरी ना आए, अब शंका माने लगी। तब हमारे रहा ठीक ना है। तब जैसन सुन नाही भाई, कुछ देरी लागे उन्हें आवे। अरे वहाँ आ जाए लागे कुटवाई करे, तोसे पूछे के है, तू मार जा, हम तब। ऐसा तो तोहार भैया नाही हन कि हमें मरी, तुम्हें भले खून है। अरे तब हम जात ही जानू। अरे नाही, बैठा, कुछ दुखा सुखा कैला। का दुखा सुखा करी, वहाँ आ जाई, वहाँ शंका में सुनत पल जाई तब। नाही देवर, इतना जल्दी नाही, अबे गवे के हैं ना। हैं? हाँ। तो धान और रोपाई होता है? धान तो अबे बिया बहुत लेट पड़ी है। हाँ। अरे यार, इतना बरसे बताते, मेघा सरे टर, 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 रतिया भर के हैं, बताओ, बताई ने। लागत तोहरे नींद उद ना आए रहल, तबे बड़ा सवेरे चला आइला। अरे भौजी, नींद आए कहाँ से? ए दीदी, कह रही ना, हमके ना तनी नमक दे दे तू। बैठ गया, बैठ गया, बैठ गया। पहुँची अभी। कैसन हो? हाँ? कैसन तू यहाँ आल है? का करी, मान ला, हम पास पड़ोस में बाटी, हम अपन पूछत रहे, भौजी, धान उन लगत है? तार मेहरुआ ना? हाँ? तार मेहरुआ? का करूँ मेहरुआ कमरे? ई हम देखा तिलक तो ओ भौजी के लगे का, तो ये भौजी के लगे ले सियाला, तो ई भौजी तो थोड़ा इनके नेचर ना सही नहीं करता वाला। इनका नेचर का कहूँ? कुछ नहीं तो ना करी। नमक देबू? नमक ना आए बाटे। ना बाटे। ऐसे करेला कुछ हम दवा के लिए चलिए इनके मेहरारू से बताई। ते कुछ कहा था का? नहीं, नहीं, कुछ ना करी, ना नमक तो जाई। ना जा, नमक हमरे ना आए बाटे। ऐसा ना है, मनई करे आहे, आज रतिये पानी बरसा ना। हाँ। सोचत है कि मनई के लिए तो भौजी बैठी रहे ने, तो भैया आए हैं, तब सोचे चली भौजी से मीठा उठा मांग ले। हाँ, ऐसे भौजी रही है, भौजी का काजल टिकुली देखल करबा, बहुत जल्दी जल्दी सेराई ना, मजूरनिया देख देख के भौजी की तरह संतोष करिए ना। देखू। चला, अच्छा, हम ना देखू नमक, हम चलत मिला। हाँ, जा, नमक हमरे ना आए बाटे। भेजत लेंगे मेहरी के ऊपर। इनका जीभ चले जैसे कैंची कपड़ा काटे। देखत नाई है, जब होए तब। सरम चीज रहे तब आग लग जात, इनके सभी पहुंची रही। तनी रस का नमक दे तू, तेल दे तू। ये तो यहाँ तक कि अगर मेहमान आते तो बिस्कुटवा तक घट जात ननियवन के। ए भौजी, हाँ? हमें तो दूसरे ढंग एकर बात लगी। अरे भैया, वैसे हवा के देवा। कतौ ये तो हो भैया से लकड़ी लगाए दे, हमारा रहब ठीक नाई ने। मनई करे यहाँ नदी के गाड़ू पता नाई पाएन कि नाई पाएन, अब केहू पता नाई चलता। हमार खेत में पानी सुखा जाए, हम मोर के पानी ले आई। ए आंटी जी, हाँ जी। यहाँ तू का करत हऊ? का करी? अरे यहाँ बैठ के का तू बड़बड़ात हऊ? अरे हम पे पानी खेते में चढ़ाया है बिटिया, मनई करे गए हैं, अब ये मनई पानी चढ़ौले हो ना? हाँ। कहाँ है तारू बुढ़ऊ? मनई करे गए हैं। मनई करे गल है, हऊ जौन कलौतिया ना हुआ, जौन ओकर नेचरवा खराब, कुल लड़का जाना तो लहरिया जाना। हाँ। वही से जाके पता नहीं का एकदम खुसुर खुसुर बैठ के एक लगी एकदम सट के बतियावत है। बतावा, पहले हम हमार पानी मोल के खेते में अरे जाके देखा, समझावा, नहीं तो तार घर बर्बाद हो गई, अच्छे अच्छे का घर उजाड़ देले। हाँ। कितना लड़का ओकरे पीछे मर गइल। तब जाए देखी। अरे अभी सोचा तू दौड़ा जा। हाँ, जात है देखब ना। चला जा, जा, जा। चलो ठीक। अब तो इनहू से आग लगा देली। अब दुनू जने भिड़ा, अब हम तमाशा देखी। चलिए, वो पीछे से देखो का हुआ था। अब का करा? ए भौजी, हाँ? तोहार अखिया के कजरवा न। हमरे करेजवा जैसे कटार चुभ है। अरे देवर, तोहरा शर्म नाहीं लगता है, बुढ़ाए गया, हमार कजरवा देखा। अरे भौजी, तोर मरकहवा कजरवा, देवरा के दीवाना बनवले बा। भौजी, तोर मरकहवा कजरवा, हमका दीवाना बनवले बा। ए भौजी। हाँ? ऐसा कहा जाए कि भैया वो आए हैं। का कहत है हो? हाँ? नदी के गाड़ू हुआ मनई का पानी हम मोल ले है। के मोल ले? आई है रंडा को लेके यहाँ का कहत है? हाँ? ये कहो, हे बहिनी, कैसन तो रंडा कैसे ना कहबे बहिनी? हमार पानी मोल के चढ़ा बाटा, ये नदी गाड़ू मनई करे आए हैं। तू अपने भतारे के बरज सका, तू खरक सका, समझू? अरे। हमरे घरे आके तू रंडा संडा ना कर सकू। तू हटाओ जात रहा ना। मनई करे आ रहे थे, कहाँ कि का देवर हमके का भौजी, कहाँ कि हमरे आज बाटेन है। अब तो तू आवत है के बैठा थी, जे काल हुई ने बैठ के। नदी गाड़ू दादा तू मनई करे कह रहे, तो पानी मोल हमार चढ़ावा सुखा जाए, ट्रैक्टर चलता, तू मनई करे आई है। मनई ये कहाँ मिले? ए, लगाए रहे। के बैठा है, ए, राड़े बैठा है, ये सोचत है कि अब फंसाया रही, मनई ने कह पावा। अब मन माने ये ना रहे, तब के तन के भौजी मिले, चल काल ये, काल मनई मिली, जानू आज। तो जैसे मनई करना, मनई तू ना पाओगे। अरे ना, है ना? जा लगा ले, तो कोई ना चल की दौड़ी आओ। देखा भी नहीं, उधर बैठा है बाटू तू। अरे क्यों नहीं करे, क्यों जान मनई भगाई दे? अरे केस केस बाटे बैठी और टांग टांग सटा के अपन हुआ हुआ है। हाँ, ही है, हाँ, तू अपने भतारे को बोल सकत, समझो, हम अपने घरे बैठ तो हम बोल सकी हम चाहे जैसे मन जैसे रही, दुकान तो है इतना जाला ले सका। ए दादी, हाँ भैया। इनका, इनका टक्कर चलत है। का चलत है? हाँ, ठीक है, नहीं का। तब नहीं करे आइए, जाना? का भाई रे, का चक्कर चलत है? बहन, इही दिल लगावत बहन। आई देख ले, भाई, तो लड़ाई करे आई है तू? आई? ये बिच्छिया से बाटे बहुत बोला। लड़ाई करत हवे, बाबा, लड़ाई करत है। जाओ, ना लेना, दांत भगा दी। हाँ, वही बदे। ना, काहे वो जाए, अपन काम करे, पढ़ा लिखे। हाँ, पढ़ा लिखे। ऐसे कौन बात ना तू इतना फुर्सत लेके आज मनाई करे बैठा है, इनके लग मनाई लेता है। भौजी कुछ देखा। ना देवर। हाँ, हाँ, आखिर देखलू है ना? अरे, पूरा देखे हम जानू। ये हाँ, हे माई, अब बहुत अच्छा लुकी लेती हूँ, हाँ? हम लुकी ना ले सली है। हाँ। देखली ना। तो हाँ, देखली ना। हम खुद आई, आई देखे अरे, चुप रह, तू बड़ी लगत की बनाई आई। चुप रह, हमरे देवरे के घर बर्बाद कर देलू ना, हमरे देवरानी के छुड़वा देले। पहले शांत रह, इतना सीधा साधा सज्जन मनई, अरे ये भगवान बाप रे। मेरे ऊपर आरोप लगा। अरे, अब चार चुका रह गया, कर मो नगद होई। अरे, बैठे ही रहे, कमर बैठा रहे, ई कौन बैठा है? ऐसे का करना? भौजी, हाँ। हंसे, हंस बोल, बतियावे के पड़ी दिल, देवरा संग तोहके लगाओ। ई अरे, बतावा, ई गाना हौ? हाँ, ई गाना ऐसा जरा, ऐसा जरा और देख। का बात है, कजरवा कटार मारत, उ ना सुनू का? एकर आदमी है, ये रही लाली लिपस्टिक। ना, आई है, ना, आई है। ए, ना, आई सुनू का, एक कटार चले आई है, आए है, आई है। देखला है, हाँ? एकर तुम देखला ना, है? कहीं न कहीं हम कम मीठा अरे, खाली बताई है, रचकाई। अरे, अरे, चुप रह, शर्म नहीं लगता। आज का मत है। नहीं, अब इनके पीछे ना पड़ा। ये मनाई करे आई है? हाँ। हाँ? अच्छा भौजी, चलते हैं, बाय बाय। देख ना, देख, आई देख ले पहले। अरे मारा दूर, हाँ। फिर एक टाइम। भौजी, भौजी ना छोड़ा चाह। बता, तो सभी मेहरारू रहो कि बिजली रहो, चल, अरे, चल, तो चल। लाली लिपस्टिक सब लगा लिया, पानी ना पीवा, सब बटवा लाली लिपस्टिक हम अपने भतारे कमाई लगा। भतारे कमा लगा, तो कैसे दिखावा था, के दिखावा था, उसे? जे देख ले, जे देख ले, जे खलिया में तब देख ओके के। माना कि हम रंडी है। ये देखा, बोलू जी, कैसे ना बोला? कैसे ना बोला? तोहरा सब तो जुहावन कर, तोहरा सब भतार देवन करी, अरे, चल, का रंडी बनबू? हम ऐसा रंडिया ना करत बाटे, सच बैठी रही। पौमंड करबू, पौमंड करबू तो सच बोलू। कैसे ना पाओ, लेकिन उ करम ना करब कि आवा है, हमार हाँ। देखा है, हमार लिपस्टिक देखा। अरे चल, तू बड़ी इज्जतदारी खरिया पीटा है, बड़ी हाँ। पतबरता हाँ, बड़ी पतबरता। यही तनी, यही तनी बहुत आगे मेरे घरे आई पड़ गई। ए, देखा छूटी। जानो अरे, हाँ, बताओ, जानो, हाँ, बताओ। हाँ, बुढ़िया, बताओ, बताओ। अरे, जा, जा, चाची, चल। जा, कुकुर खा गया। बहुत आगे जा, जा, जा। घर खैबी रे, चल, चल, घर बर्बाद कर चल, चल। घर में नानी उतना घर खावे, माई।